ये झिनकुआ बप्पा, हले पी लियो चहिया, चहिया कलिए है, जाने कि नाई दूध उध को खोंच नाई रहा। हम जानत रहन तू कलिए चाह लइके अइबू, मने हम कोनो बेरमहा औरो की हो गया, तुम्हें देखा थे जो तू काली बना कर दम लइ आवे लियो, दूध बना है तुहे करती। अरे मोरी मैया हो, देखो भैया लोग, बहनी लोग, इनका सुनो, दूध बना है हमें करती। मने उहे वाली हाल है कि पातर दहरिया ना चखो। ये कलिए चाह पी का हमार देह दूना हुआ जात है, ये काली चाह डरात है। हले हम लोग पी लियो, कही तो बाटी कि आज बिलरिया पी ली दूधवा, तो आज नाई रह गया को खोंच, बिहान से दूधवा बनाए तो पियो। रोज बिलरिया पी लेली कि तू पी लेली, कुछ समझ में नाई आवत। पियत है जे ना, तेकर दहिये देखात है। अरे मोरी मैया, कौनो मरद इतना नीच नाई होइहैं जे अपने मेहरारू खाप पे निहारत होइहैं। मने काव कही तुम्हें हम, यस तू करिया रहत हो और गजब कही दिए ही है कि दुबरातो नाई है इतना करत है। मने वह बाबा रामदेव वाला वह चाह पत्ती डार के और दुनास काली पियावेली हर तिसरिया, हम कहलू रोज बिलार पी लेत है। सिकहार उकहार बना के सिकहारे में टांगो, नाई पी बिलार, बीचों बीच टांग दो। माई वाई हमरे पहलवान ही सिकहारे में दूध टांगत रही, बचत रहा। तब जब अलमारी वाला फैशन निकाले हो तो धरबू तोड़ाई नहीं बिलार। अरे वो गुजरी बिलरिया बड़ी होशियार बा, जैसे सूंघ का जारी अड़ावे कहा था कि धीरे से ढक्कन में गिरावे ली, ओकरे बाद पी डारे ली। हाँ, हाँ, तोहरे ही इतना होशियार बा बिलरियो। पियब नाय, हम पियब नाय काली चहिया। जब तोहरे दूध होई जाइए, तहिया दूधा दियो, तो पियब। लई जा तू। वो देखो, काली चाह के साथ लई आई पार्ले बिस्कुट, और हथवा में का बैठू हुआ, और बट्टा मलाई आयो। बात तेरी क्यों बट्टा ना आई हो जाने की नाई, वही बट्टावा मेरवा चीनी मिट्टी के बर्तन हो जाने, दूर से जान पर से बट्टा हुआ, लबड़ी जमा रहन लबड़ी। तब का नास बिलारी के बहाना बनावे थे, जब रबड़ी जमाए रह्यो, तहार बहुत तगड़े में खाए के मन करत रहा होई। सोचू ला बिलारी के बहाना बनाए दी और बनाए डालू रबड़ी। पियाओ चाह काली और बनाओ रबड़ी। अरे दादा, तुम्हें के बतावे, जौन खौहवा मिठाइया चौराहा पर से लाए रहे हो, बर्फिया, तो खट्टा ही नहीं आवत रहा, तो वह करहिया फिर से गरमा चीनी डालती है ना, तो जाना ताजा कर दी है। कहो ना, सुपरसों पानी पिए के धीरे ऊपर से ये ना मुंह में परत रहा है, शायद गर्मी के दिन है, जानो कितनी घड़ी में कुल खराब हो जात है, तो का चीनी डाल के तू ताजा कर दियो। अरे बहा जाना कालरा पकड़ी मरे छुट्टी पे भी बचाव चक्कर में। वहाँ आई के हम्मा चली आई रबड़ी खवावे। ओहो दूधे को खोवा मार के नाई, बर्फी के रबड़ी बनाई दी पिघला को का। आ तू खाओ चाहे ना खाओ, हले पार्ले बिस्कुटवा चाहिए। जानो, अभी तुम्हें का पता है कि काली चाय के साथ पार्ले बिस्कुट का मजा कुछ और है। मने नास भा काली चाय के साथे ना ब्रेड नीक लागे, ना बिस्कुट नीक लागे, ना नमकीन नीक लागे। और आही तू ही हमें पाठ पढ़ावे। वेल, ये तो तुम्हें पता नहीं है। काली चाय के साथे सेवहवा नमकीन रहे कि तो जने मूंगफलिया डाला रहत है, चाहे नमक पारा रहे, और या तो फिर यह पार्ले बिस्कुट रहे। हमरे लोग छटैया पहिया यह पार्ले बिस्कुट पाए जाए और काली चाय में बोरी बोरी इतना मजा आवे। तो जा हमरे नजर के सामने सत्य हो जा, वही मजा लियो कहूँ बैठ के। ले लो, ले लो, कंपनी का माल है, कंपनी का माल है, 50% डिस्काउंट में, इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट, इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट। ए झिनकू बप्पा, ई कौनी अलंग से आवाज आवत हो? कौना, कौनी अलंग से? दुअरवा पर से कोनो बेचत है कुछ? कान का कहा था कंपनी का डिस्काउंट। हाँ, तो जाओ, तोहरे चाचा के बेटी के बियाह नकचान बा, जावे ठुना इलेक्ट्रॉनिक सामान कोनो ले लियो, 50% डिस्काउंट वहाँ सस्ते में पाई जाबू। जानियो, बड़ेका फ्रिजिया 25-30 हजार का आवत है, आधे में 15 हजार में पाई जाबू। कहतो रहू लबलबान रहू, आपन नाव और लुगा लूटे कती, जग जीते कती, दियब दियब कोनो नीक सामान बहिनी दियब। सग्गे होत तो तू का करती, तो कहो पित्ती हुए। अब हमार सग्गे पित्ती में का लाग है, मानो तो दियो नहीं पत्थर। जात है लाइन लेबे करब, चल तो तू खड़ा हो जाता ना ठग ली। हम ओ परसेंट अर्सेंट और डिस्काउंट डिस्काउंट फिफ्टी उफ्टी ना जान पाई। चलो अच्छा खड़ी हो तो आई था। ठीक है तो जल्दी आओ, हमें का कुल धरी थे बाद में खा पिया। बताओ ले, हमरे नाई सरका और हम नाई खाएन, और कान कत को मेहरारू हैं कि मर्द नाई खाइस तन के सरक जाई। अरे सुखे नाई दहिया फैला है। अरे बाबू, तू ही कंपनी मालवा डिस्काउंट में बेचत हो? हाँ, हाँ भाई साहब, हम ही बेच रहे हैं। अरे हम क्या बेच रहे हैं, वो तो कंपनी बेच रही है। हमारा तो काम है लोगों तक पहुँचाना, आवाज़ देना, प्रचार करना कंपनी का। हमहू सुनन बोलिया तो भागत ही वरियान की का कंपनी प्रचार है, डिस्काउंट है 50% इलेक्ट्रॉनिक। और हमहू। तो क्या क्या मिल रहा है? अब इलेक्ट्रॉनिक्स प्रोडक्ट में जो जो चाहिए सब है कंपनी के पास। तो फ्रिज मिल जाई? हाँ, हाँ, बिल्कुल। तो ये बतावें कि मोबाइल मिल जाई? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। मोबाइल तो हमारे पास एक से एक है। तब जब कहत हो कि का बोले कि इलेक्ट्रॉनिक हुआ कुल, तो ई बताओ, चार्जेबल वा स्कूटिया मिल जाई, जौन चार्ज कर दे स्कूटिया चलत फर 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 फर? हाँ, हाँ, चाची जी, अरे कहिए ना, हमारे पास इलेक्ट्रॉनिक चीज़ों में सब कुछ है। दो बार चार्ज कर लो और 70-80 किलोमीटर रनिंग करेगी स्कूटी। नहीं, नहीं, गलत बोल दिया, 120 किलोमीटर रनिंग करेगी। अच्छा, तो ई बताओ, हम तुहा मने चाची देखात हई हो? मने बोलो ले हाल, ये भौंहिया पाक गए तो तुहा हम बूढ़ी नजर आवे लागन, हाँ? अरे, अबहीं हमार 36 साल उम्र है, तुहा हम बूढ़ी नजर आवे लागन। अरे वो चाची, भाभी जी, भाभी जी, अरे, ऐसे गलती से मुंह से निकल गया। भमही बार पाक गए, मुंह झुर्रियाए गए जवान बने से। भैया, तू हमें एलजी का एसी चाहत रहा हो? बिल्कुल, बिल्कुल, एलजी का एसी। हाँ, हाँ, अरे हम पुरान नौकरिया होई, पेंशन पाइत है, कम से कम जौन 10 साल और जिए क है तो सुख से तो जी ली, तनिक एसी ओसी के मजा लइके जाई। बेनवे हाँकत बचपनों में बीतत रहा, तब लागत लागत जब 42 साल का होइ गए ना, तब खंभा गड़ा है। नहीं, नहीं, तो आप सच कह रहे हैं, सही बात है, जिंदगी है तो सब कुछ है, पैसा भी है तो सब कुछ है, और जब पैसा है तो काहे ना ऐशो आराम की चीजें घर में रख लें। वह हमहू सोचित है कि जौन 10 साल जिंदगी है, कम से कम एसी में सूत ली। तो इसके लिए ऐसा करिए कि आप 20,000 रुपया जमा कर दीजिए, 40,000 का एसी मैं आपको दे दूंगा। और ये जो डीसीएम देख रहे हैं, ये भर के सामान आया था, जो इस गांव के बगल में वो गांव है, वहाँ के बहुत ढेर सारे लोग ले लिए ना, तो डीसीएम पूरा मेरा खाली हो चुका है। अगली बार देखिए, आज मंगलवार है, अगली मंगलवार को जब आऊँगा तो फिर आप लोगों का सामान नोट करा दीजिए ना, और आधा पैसा जमा कर दीजिए, आधा सामान लेने के बाद दीजिएगा। ठीक है, तो हमें लिया, नहीं ले आप 20,000, 20 पकड़ाएं। तो हम चलित है, अब अगले मंगलवार का मुलाकात होई। हाँ, रामू नाम का व्यक्ति हमारे डीसीएम में, इसमें कंपनी के तरफ से डीसीएम भी है, उसी में बैठता है, उसी से सामान रिसीव करिएगा अपना। हाँ, तो जाने रहो, हमारी एसी रही। अरे, अब आप पैसा जमा कर दिए, अब कैसे बोलूँगा आपको? सामान आ जाए, फिर अगला पैसा लाइएगा, ठीक है? अगले मंगलवार को पूरा पूरा। ठीक, ठीक, बिल्कुल, बिल्कुल, तो चलित है। हाँ, ठीक। तो का बोले, हमहूँ देक परी कुछ पैसा? 30,000 जमा कर दीजिए, हाँ, बाकी 30 दीजिएगा जब आ जाऊँगा तब। 1,20,000 की स्कूटी है मार्केट में, लेकिन डिस्काउंट करके आपको 60,000 में मिल जाएगा। तो 30,000 जमा कर दीजिए, 30 अपना जब लीजिएगा स्कूटी तब दीजिएगा। ठीक है भैया, हाँ, लियो, लियो, ले लो पैसा, हम चलित है। जाइए, जाइए, अगली मंगलवार को, हाँ, जाने रहिए। हाँ, हाँ, मने पैसा दिए तो भुला, वो का बोले, नीलहा कलर का चाही। ठीक, ठीक, ठीक। तो लिया, जब सभई दियत बा तो हमरो मोबाइलिया वाला पैसवा लइए। हमर कैमरा क्वालिटी नंबर 1 का चाही और फोन चाहिए एआई, एआई कही जाता है, का कही जाता है? आईफोन, आईफोन, आईफोन दो तीन क्वालिटी का आता है। तो आपके लगा होई, मने कौन क्वालिटी का कैमरा सही होता है? हमें नंबर 1 का कैमरा क्वालिटी चाहिए। कहो सुखे मर्दवा बौरान हो, का करबो महंग फोन? तोहरे तो फोन रहा हो। अरे तू चुप रहो, अपने मेहररुआ के दे दिया, अपन रील उल बनाई है। आप हमारे लिए आईफोन का बंदोबस्त कर दीजिएगा, मतलब कितना मिनिमम बैठ जाएगा? ऐसा करिए, 35,000 आप जमा कर दीजिए और 35,000 तब दीजिएगा जब फोन आपके हाथ में आ जाए। बाकायदा फोन चला वला कर देख लीजिएगा, आए, तब पेमेंट करिएगा। ठीक है, तब ले पकड़े पैसवा, पूरे 40 रहा। अब ऐसन करें, 40 पूरे ले लिए, हाँ, जितने निपटाए रहो उतने अच्छा रही। अब 35 आप मांगत हो, 35 के जगह पे आप 40 ले लो, तो फिर और कितना देवे के रह जाई? देखिए, कम से कम कुछ नहीं तो क्या बोलते हैं, 1,40,000 का फोन पड़ रहा है, तो उसका डिस्काउंट फिस्काउंट या और सब लेस जो हो, उसको सब छोड़ ओड़ के, क्या बोलते हैं, 40 दे रहे हो, 30 और दे दीजिएगा फोन पाने के बाद, बस जाओ, और ज़्यादा बात क्या करूँ। ठीक है, तो लिया जा, पकड़ा जा 40। झिनकू बप्पा, तू बौरान हो, मने सभे लबे लबे आपन रुपया पकड़ाए दिन, तू खरगुआ से सट्टा हट्टा आँख लइके, और तब वो तोहरे नाई देखात बा, हैं? दयू तुहे दहिया भरे तोहरे अखिए दिन बड़ा। हाँ, सभे लबे लबे आपन रुपया दे भाई, तू खड़ा होइके ताकत हो खाली तमाशबीन बने। अब कौनो ओर से केहू आ जाए, कह दी, "हमें फ्री चाहिए, बस हमें मिलबे नहीं करी, बनाई जाई कंपनी में।" तू नहीं पैसा दे पावत हो। अच्छा, ये बताइए भाई साहब कि बढ़िया ब्रांड का फ्रिज मने कितना बैठ जाएगा? कम से कम 30,000, 15 जमा कर दीजिए, 15 सामान पाने के बाद। तब ऐसन करें कि तो ना हुए, जौन हेलीकॉप्टर टीविया बोला था, वह दे दिया। तो वो भी 30 बैठेगा, 15 जमा कर दीजिए, बात एक है, कुछ भी ले लीजिएगा जो अच्छा लगेगा। ठीक है, तो कौनो बात ना है, वही देब का है, यह सोचे है, अभी नाई फरिया है देब का, या नहीं जौन हमरे यहाँ फ्रिज फ्रिज चिल्लात हो, हमें जौन अच्छा लगे तौन दे दे। बिल्कुल, बिल्कुल, अगले मंगलवार को हमारी ये गाड़ी आती है, जो मन करेगा वो पसंद कर लीजिएगा 30 तक में। ठीक है। तो लिए हले 15 लाख, 15 लाख कह दियन भुला, 15,000 हमहूँ से ले आए आप, ये ले जाओ। हमार नाम नोट कर लिहल जाए कि झिनकुआ के अम्मा 15,000। झिनकुआ के अम्मा 15,000? एक जनी खड़ी हो, 15,000 कैसे ही तू? का सुखे भैया, मने एक सामान में तो एकदम जलील करे लागत। तहरी आदत नाई कान कहे हमें निक लागत। हाँ, हाँ। ठीक है, तो निकल रहा हूँ मैं। मने तो कौनो मेर के हमें अरडई फरडई ना चली? ना, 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 बिल्कुल साफ स्वच्छ काम है। अरे, पहले इस्तेमाल कर लीजिएगा, भरोसा हो जाए तब पैसा दीजिएगा, उसका क्या हुआ। ठीक है, ठीक, तब आप लेके आओ मंगलवार का। ठीक, ठीक। और हमार फोनो बढ़िया कलर वलर देख लिया जाए। हाँ, हाँ, ठीक। का होई हो निरहू बाऊ, लागत है पैसा हमरे लोग से लेकर टोपी पहिनाए गए दहिजरा, एक तो चाची बनाई दिया रहा हमें। हम तो अब का बताई, हमहू नहीं विश्वास है, हमरे पहले मन मार शक रहा कि फराडी हुए। लई गा सार लूट के ही नाते पैसवा अधवा लियत रहा कि झाँकब नहीं दोबारा, फंस जाए, फंसाए दो, फंस जा कुल मिला बस। अरे अच्छा, जैसे कुल गए तैसे अपन ना हो मंगलवार तक इंतजार कर लिया जा, क्या ना आइन जाए। हे वह मंगलवार कहे रहा, वह जैसे आवत है जसको डीसीएम हुए। हे हाँ, वही घत लागत है। लागत बा ईमानदार है, कहे रहा मंगरवा काय बाजे आई गए। होई सकत है, वही कौनो कंपनी चलाए हुई बढ़िया काम कि गरीबो दुखिया के शौक पूरा होई जाए डिस्काउंट में, नहीं? चलो चली, चली ना, ये वो और गाँव में ये लोग है कि हमहू चाही, हमहू चाही। चलो वहीं चलो जहाँ गड़िया रुकत है। अरे कहुआ, चलो चला जाए। आई गयो भैया, बहुत जो धुकुर पुकुर हुआ था, बहुत डरात रहन। अरे डर काहे रही थी, मैं कोई लुटेरा थोड़ी ना हूँ। अरे कंपनी अपना प्रोडक्ट चलवा रही है, अब हम लोग उसमें काम करते हैं। लीजिए भाई साहब, आपका फोन आ गया और चाची, भाभी जी, आपका स्कूटी आ गया इलेक्ट्रॉनिक, आपका एसी और आपका भी सामान। टीवी कही थी ना? हाँ, टीवी आइ गा, चलो कौनो बात ना है, चाहे टीवी चाहे फ्रिज, दोनों में से एक ठो कहे रहन। हाँ, तो आपका टीवी ले आया हूँ। मने फर्स्ट क्लास बढ़िया चली ना? हाँ हाँ, फर्स्ट क्लास चलेगा, ले जाइए, बढ़िया चला कर देखिए, फोटो खींच कर देखिए, सेल्फी लीजिए, रील बनाइए। तो उतार लीजिए, ले लीजिए अपना अपना सामान सब लोग। तब तनिक अइसन करिहैं कि आप एक दाईं और आ जइहैं हमरे गाँव में। दुइ तीन जनी कहत रही कि अगर तहार समनवा आ जाए और नीक डरिया जाए तो हमहू लिया। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, अभी भी जा रहा हूँ, जल्दी में हूँ, आ जाऊंगा अगले हफ्ते। हमार एसिया? वह ऊपर कंप्रेसर रखा है। अच्छा। उतार लीजिए, ले जाइए अपना अपना। ठीक बाबू। चलो हो, उतार लो, अपन अपन ले चला जा सब। हम तो बाबू पाइ गएन बढ़िया फोन, बकिया पैसवा पर फोन पे मार दी थी। हाँ हो, एका टीविया अपना चलाए डारब, और जब अधिया दाम पर कुल दिया था बाय, तब अगली बार फ्रिज ले लिया बहिनिया कत्ती। हाँ, तनिक भोजपुरी वोजपुरी यही फिल्म उलिम देखब। हाँ हाँ, लेवे के बाद तुहाँ आपन सुख देखाए लाग, लालिच बस गए तोहरे मन मा कि तू ही सुख भोगो। तो चुप रहो भला भाई, हाँ? अब आधे दाम पर दिया था टीवी, टीवी चिल्लात रहे इतना दिन से, अगर खरीदे होते ना तो ये देख देख स्मार्ट हो गए, वही आज इतना गंवार नहीं रहे था। अब क्या है, जौन काटे कपटे धरे है, अपनो कुछ लगा दियो, फ्रिजिया ले लिया। तनी कहीं तुहू कुछ देखा करियो। चलो अच्छा, पूरे दाम का हमरे लियो कहाँ दाम है, आधा ही लियो, वही में आनंद है। हमहू बाऊ इतना बढ़िया बढ़िया हमार फोटो खींचन हो, खूब बढ़िया कैमरा लक लका हुआ है। गएन दौड़ के पोखरा ओखरा लगा खींची ना। ये बाऊ यहीं केउ केउ जने आजमायु लिहो। चली था आज हमहू ठंड बयार पियब। हम तो लइके चली थे स्कूटिया आजमाइब, तो ना होई तो ऐसे धीरे धीरे फोर व्हीलर निकरवाइब। हाँ, नहीं तो चरपहिया से चलब। खलगा, आपका सामान हमरे लोग आजमाएन, इतना बढ़िया डरियान, इतना बढ़िया निकरा, पूरे गाँव में हल्ला होएगा, प्रचार होएगा आपका कंपनी का। आज देखा तो कितनी बड़ी लाइन लग गए, कई जने चाही। हाँ हाँ, वही तो देख रहा हूँ। अरे, हमारे कंपनी का सामान जिस गांव के लोग लेते हैं, वहाँ इससे ही लाइन देखने को मिलता है। गांव के भोले भाले इंसानों के लिए ही अच्छी अच्छी कंपनियां अमीर लोग खोल लिए हैं। हर जन्म में उनके लोग ऐसा अमीर बना है, उनके चलते आधे दाम पर हमरे लोग का शौक पूरा होता है। सर जी, ऐसन करे ना कि हमहू का एक ठो फ्रिज चाही, हमें एक ठो फ्रिज डरियाई दियो दैके। और का बोले, हमरे साढ़ू के बिटिया के बियाह बा दिया बाय, और हमें एक ठो कूलर चाही। मने हमरे गौवा में की एसिया खरीद के इतना मौज करत हवे कि एक रोज उनकी एसिया में गएन, अरे इतना ठंडा ने निकरे के मन नाय का बकल, तो हमरे अब इतना बजट नाई है। अधे दाम पर दिया रहा हो आप, लेकिन अधे दाम में आधा दाम कत्ती बजट नाई है। यही कूलरवा हमरे मन मुताबिक मिल जाई जितना हमरे बजट है। तो हमारी कंपनी ब्रांड का ही सामान बेचती है, सस्ता गस्ता नहीं। तो कितने में बढ़िया कूलरवा मिल जाई? अरे एसिया तो सुनी तो 70,000, 80,000, 1.5 लाख, 50,000, 40,000, 35,000। तो अब इतना ना ही बजट है हमरे लगे, कुल मिला के 20,000 है। तो ऐसा करिए, आप 20 पूरा जमा कर दीजिए। अच्छा, तो 20 पूरा जमा करी तो औरो देख रही? नहीं, 20,000 में आपको मिल जाएगा कूलर, बढ़िया अच्छा खासा, बढ़िया मस्त हवा ठंडी ठंडी। बर्फ डाल दीजिएगा फ्रिज में जमा कर, और एक बाल्टी दो बाल्टी पानी, और बढ़िया घास चिपकवा दीजिएगा, फर्राटेदार नींद आएगा। हमें एक ठो मैक्सी चाही, मसलवा पीसे वाला। मैक्सी नहीं, अब माता जी कहूँ कि भाभी जी कहूँ कि चाची जी कहूँ, कहीं ये बुढ़िया भी न चिढ़ जाए। काउ बरबरात हो? मैं क्या कहकर बुलाऊं आपको? अब उमिरिया देख लो, जौने लायक होई तौन कहो। का मने यह उमिर पर हमें भाभी कहबो का? जोखा एक माई कह सकत हो, जोखा एक माई हमरे गाँव में। ओह दिना जौन स्कूटरिया लिहे रही, वही बड़ी जवान बनत है, 35-36 कहती रही, बरवा करिया नहीं रहा उनके। हाँ, आज वो नहीं दिख रही है। अरे वो मार निहाल पकड़ कहती हम अब फोर व्हीलरे निकरवाई, तब्बे मिलब तुमसे कहत रही, नहीं तो नहीं। मैक्सिया कितने मिल जाई? मिक्सी नहीं तो मैक्सी मैक्सी चिल्लाती। अरे क्या करें, हम लोगों का आदत है, उल्टा सीधा भी बोलेंगी तब भी हम लोग समझ जाते हैं, क्योंकि गांव में ही घूमना रहता है। पहली बार जब कही हैं मैक्सी कितने में मिल जाए, तभी हम समझ गए थे कि मिक्सी ही कह रही हैं। मिक्सी आपका 9,000 से 10,000, मतलब और सस्ते में चाहिए तो 5,000 में भी मिल जाएगा, लेकिन बढ़िया लीजिए, 20,000 की मिक्सी आपको 10,000 में दे दूंगा। चलो अच्छा ठीक है, सस्ता रुआ बार बार, महंगा रुआ भैया का बार, हमें नीके ठहाका चीज चाहिए, तो 10,000 तक कुल जमा कर दी। हाँ, हाँ, हाँ। अच्छा भाई साहब सुनिए, हमको एक बुलेट चाहिए, तो बुलेट का कितना जमा कर दूं? कम से कम कुछ नहीं तो 1.5 लाख तो जमा ही कर दीजिए। अब कहीं साइकिल तो खरीद नहीं रहे हैं आप, बुलेट की बात है। ठीक है, तो उतना बंदोबस्त किया हूँ, चलक शौक है बुलेटवे से। अब पूरे दाम को तो नहीं ले पाए, तो अब 1.5 लाख जमा कर दे तो फिर कितना दिए रही? पहले 1.5 जमा करिए, तब थोड़े थाड़ा देना रहेगा, कोई ज्यादा नहीं, क्योंकि डिस्काउंट भी तो है। बड़के बप्पा हो, बड़के बप्पा हो, हमार बात मानी जाओ भाई, रुका रहो, जाने के नहीं, जैसे कुल चले वैसे 8 रोज और साइकिल चल लियो, इसका चाहे गयो का, 8 दिन और साइकिल चला लियो, तब 8 दिन बाद लियो बुलेटवा। अरे कहे हमार कर कचहिया अखिया लपकत है, मने ओकर जेकर फरकत कही जात है। तो तनिक रुका रहो, 8 रोज बाद ले लिहो। तो बड़ा है कार्य कलुआ, तोर निक्की अखिया बेकर की अखिया। दहिना फरकत है कि बामा, या कौन निक होत है? बड़की माँ अभी बराए ना आई है कि कौन कर कचहा है, कौन सुबह है। जानी, कबो दहिना फरकत है तो कबो बामा। ढेर कौन फरकत है? ढेर तो हरदम ये दहिना फरकत है। ये बड़के बप्पा, मान जाओ, अगले हफ्ता लई हुई। ठीक है, तो जब तक इतना कहते, तोहर आँख वाँख फरके के मामला है, तो ना होई 8 रोज बाद अइबे करिहैं सर जी, तो 8 दिन और हम साइकिलिया से चल लिया और का, जैसे कुल चलन सही बात है, 8 रोज और चल लिया। हाँ तो है। ठीक है, तो डीसीएम के पास आप लोग आ जाइए, वहीं पैसा जमा कर दीजिए और जिसको जो जो चाहिए अच्छे से नाम नोट करा लीजिए। फिर जब अगली बार आऊंगा तो आप लोगों का सामान लेकर आऊंगा। अब हमें एक ठो ब्रेड पकौड़वा बनावे वाला मशीनिया चाही, जौन में ब्रेड पकौड़वा बनावत ही सब। ऐसा तरवा बिजली एक जोड़ी देत ही, तिकोना तिकोना पकौड़िया बन जात है ब्रेड का, अलुइया भर के। अपने गाँव गए हैं, हमरे गाँव एक जने हैं चौधरी, उनके पतोह है रही तो ब्रेड मशीन में बना के पकौड़ी खवा दिए रही। हाँ हाँ, सैंडविच मेकर वो है, वो सब हमारे पास है। चलिए चलिए, पैसा जमा करिए। चलल जा, जमा काहे नहीं करब? हाँ, तो आइए सब लोग मेरे पीछे। बाप रे बाप, दहिजरा पूत आज के दिन बताए रहा और पूरा दिन बीत गया, अन्हियार होए वाला है। कब लइके आई उ समनवा दहिजरा? हमें तो लागत है फराड रहा ठगुआ का, आए नहीं। होई सकत है गौवा भर, आधा गौवा पाए गए समनवा, खुश हैं सभे। वैसे तो ईमानदार मनई बहुत देखात है, बड़ मनई घर के लागत है, ठगी ठुगी नाई। होई सकत है 1 घंटा रतिये बीते आवे। ये भाई, कल एक दिन बताए रहा सार कि कल आए के कल सबका सामान दई देब, डीसीएम के पास आई जाए। काल के दिन बीत गए, आजो पूरा दिन बीत गए, नाई देखान। लाओ जाई सबके लगे देखी, कहूँ दूसरे जगह से तो नाई बुलाए के रिसीव कराए सबका मलवा। हाँ, तो हम लटकले रह जाए, ओका गोरते रह जाई। अब बाबू कुल मिला जुला के तो हमें लागत हमरे लोग गवा के ठगाए और सार लेलिस ठग। मने मोबाइलिया 5-6 दिन बाद अपने बंद होई गए। बताओ ले हाल, हम मने अपने बड़के बेटवा से पैसा मांग, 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 ऐसा 100-100 रुपया बटोरे रहन। ओ देखो दादा, मैक्सिया देबो ना के समय। अरे अब काव कही, काव ना कही, हम तो अपने मेहरारू पायल बेच डारन। ये बाबू तू मेहरारू पायल कहत हो, हियाँ हम अपने मेहरारू गटे माला बेच डारन। अरे दादा, हम तो तरकारी बाजारे में यहाँ खरीदे जात रहन अपने मर्दे के चोरी, दादा चोरी से थी काट कपटी रुपया बटोरे रहन, दहिजरा पुतवा हमारा बरडवा मशीनिया ना आइला। बताओ ले, बुलोरो का 3 लाख रुपया जमा कइ दिहन, दहिजरा कहत रहा 3 लाख जब बुलोरो पाए जाए तब दिहो। आधे दाम मा बुलोरो फिट कराए रहा। ये बाबू, हमें तो कुल मिला जुला के लागत है कि नीक भा हम बुलेटवा के रुपया बना 1.5 लखवा जमा करेन, नाहीं तो लागत है हमहू बिलाए जाइत। देखियो बड़के बप्पा, हमार अखिया फरकत रहा, लागत है शुभ हुआ, नीक निकरा। तब हम तुहर रोकत रहन, सोचे न जमाई ली कि नीक है कि बेकार। अरे बाबू, कलुआ के नाते बची गए हो। हाँ, हमें तो लागत है बाबू, ही कलुआ के बाती में आई गए, नीक भेकर बात मानी है। अब बचन, मने टीवीया लइके गयो, जैसे तरवा लगाइस, और ओकरे सार जब तक कोई एक दाईं गौवा मा है, जौन फर्स्ट क्लास चलत रहा हो, अभी कलिया लुप से कान का वहीं भाई स्क्रीनिया लइके उड़ गए, वो कुछ उतन है आम मूली, हमें देखातन है कौनो। अच्छा, ये बताओ कि अगर कुल कंपनी ऐसे ईमानदारी से अधे दाम पर डिस्काउंट में सामान देवे लागे ना, तो हो जाए कंगाल। अब जब कौनो कंपनी कारखाना इतना भरोसेमंद रही, तो आपन बड़ा सा शोरूम खोली, वहीं से दुनिया लइके आई। ई चोरी चोरी गाँव मा एक ठो डीसीएम बांध के नाई माल भेजवाई कि मनई हेर हेर दियो चुपे चुपे। सही कहो हो सुखे। अब बाऊ जौन बिलान तौन बिलान, अब मुँह बन गए जसको चोखा सब जने का। अब भाग भाग चलो घरे, अब कान पकड़ लियो, यह कुल के झांसा म परेउ ना। और जो सार क्यों यह मेर के अब जीवन मा आई गए, तो न ले लाठी डंडा खतियारा जाए, अपने गाँव नहीं हले दिया जाए। दहिजरा पूत ओकर खटिया निकरे। सोचे रहन मसलवा पीसा वाला मैक्सिया लइ ली, तो रोज पतोहिया करकच करत रही, सिलबट्टा पिसावत ही, जांगर नाहीं लागत है। अरे दादा, ई हम कैसे कही, हमरे तो सोलनिया बप्पा सुनिया, हमें मारी डरिया, केहू बाऊ बतायो ना ई वन्ना। जाओ ये तू दखिनहा भौजी, मने मर्दे के चोरी रुपया बचाए बचाए धरत रहू, तरकारी खरीदे जात रहू वहाँ, काट कपट के वनसे धरत रहू नहीं, वही राही चला गत हा। अरे हाय दे सुखे भैया, ना हंसो, चिरई जीव जा लड़कन के खिलौना। देखियो बाप, सब गाँव मनई सबक पाइ गए, सथवे हमहू पाइ गए। यही नाते कहा है लालच बहुत बुरी बला है। जितना रहे वही में संतोष मार ले। लूट के लइके सार चला गए, मुँह बन गया जसको चोखा।